वाह, का मस्त पानी भरा बाय। दुइये दिन के बरसे एतना पानी होइ गए, एतना पानी होइ गए कि नदिया वदिया एकदम फुला फुल होइ गए। गजब लहर लहर नदिया लहरात बाय। अउ घटवो एकदम हरियर हरियर होइ गवा बाय। एकदम बहु मस्त लोकेशन भवा बा। चलत है यही रील बनाउब एक ठो अउ डाल देब अपने चैनल पर कि जान वायरल होइ जाए। चलत है खटाखट रील बनाउब, खटाखट चैनल पर डारब अउ फटाफट हमार वायरल होए। हाँ? नदिया किनारे जैसे नैया डोले, वसही मोर सैया डोले हो। नदिया किनारे जैसे नैया डोले, वसही मोर सैया डोले हो। ये हरिया मुँहा कइके बनाई, तब पनिया देखाए, तब बढ़िया वायरल होए, बढ़िया झक्कास रील बनाई जौने। झारस जब बाल सैया जी, उड़ावस रुमाल सैया जी, पातर करिहैया डोले हे। नदिया के बीचे जैसे नैया डोले, वसही मोर सैया डोले हो। नदिया किनारे जैसे नैया डोले, वसही मोर सैया डोले हो। हाँ, एक रील त बन गई बढ़िया मस्त वाली। लावा पहिले एका डार दी, तब एक ठो और बनाई ली। ए हाँ, मोटका जिज्जी YouTube channel, Facebook channel, Instagram channel, जा धड़ाधड़ रील बनाई के डाल दे है भैया बहिनी लोग। हाँ, यूट्यूब पे, फेसबुक पे, इंस्टाग्राम पे, और सब जने देख लिया जाए, अबकी हमार वायरल कइ दिहा। हाँ, बताइ दिया थई। देखा ता नदिया किनारे आए है रील बनावे इतनी मेहनत से। लावा लगे हाथ एक ठो और बनाई ली यही लागे, तब घरे जाई। हाँ, तंची अंदरवा में हली तब बढ़िया रील बने। नदिया किनारे हवा डोले, नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले, हमसे न बोले सखी, हमसे न बोले। भेद जिया के नहीं खोले, हमार पिया हमसे न बोले। हाँ, नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। यह देखा, का जानी के यही बीच में फोनवा टनकाई दिहिस। अरे, ई तो हमरे माई का फोन हुए। हेलो, हाँ माई, प्रणाम। खुश रहा बहिनी, खुश रहा, जिया नीके रहा। तब का रे माई, भिनौखवा फोनवा किहे त रहन तोरे लगा, कैसे यही जुनिया टनकाई देहे? अरे बहिनी, बड़ी जोर मोह लागी रही तोहार, हमार जियरा नाई लागत रहा, वही के मारा फोनवा लगायन है। तिनची वीडियो कॉल करतू, तुहका देख लीत, हमार जियरा मानत नाई ना। इहै कहा थिन महतारी का जीव बड़ा जोखिम हुआत है। ससुरे चली आएन, लेकिन माई हमार हमका एतना मोहात है कि एक्कौ दिन फोने पर ना बतलाए त जान लिया रहाई सी नाई रहत। अच्छा रह जा माई, डटवा ऑन कर, हम वीडियो कॉल लगावत है। या देखा, अब लगावत है त उठौती नाई है। हाँ, उठाए त लिहिस। अरे माई, ले देखो हमका, ले देखो। ले और ऊपर कइ दिहन, अब देखात बाय? हाँ बहिनी, हाँ, देखाई लाग, देखाई लाग। त बहिना झिलमिलात रहा, अबहिं बढ़िया के देखाई लाग। और माई, दादा भले हैं? भौजी औजी भी ठीक हैं? हाँ बहिनी, हियाँ सब ठीक है ठाक है। यह तोहरन बिना जियरा नाई लागत रहा, वही के मारा हम कहन लावा वीडियो कॉल कइ के देख ली। अच्छा त ले माई देखो, देखात है कि नाई? हाँ, हाँ बहिनी, देखात तो हयो। अब संतोख होइगा माई? अरे बहिनी, का संतोख होइगा? जबले नाई देखे रहन, तबले देखे ताई जियरा कुलछत रहा। अब तुहैं देख लिहन, त तुहका देख के हमार जियरा कुलछै लाग। ऊ काहे रे माई? रे बहिनी, यही सैती तू कैसे होय गए है? खाना वाना नाई दिए थी खाए का तोहार बुढ़िया? अरे नाही माई, बूढ़ा का खाना दइहैं, हम अपने बनाई खाई ली थी पाँच छह दाईं। और यह बहिनी, पाँच छह दाईं तू खाती होतू तो ऐसे तोहार शरीर ही रहती, हाँ? हमरे घरे रहिउ, गाल वाल एकदम फूल के गुब्बारा भा रहा, टमाटर जैसा लाल लाल। आ हुआँ गयू तोहार गाल वाल तो एकदम पचक ही गवा, तुअंदी उंदी एकदम हेराई गए। बक माई, ई का कहत है तै? देखत ही नाई है गलवा चिकनान बाय? नाही बहिनी, हमरे खिया केसे एकदम चिकनान रहत रही, अउ हुआँ गयू तू तो एकदम खद्धारा होई गयू, झुराई के लुकुड़ी होई गयू बहिनी। तू अपने खान पियन का ध्यान नाय रखतू, हमें लागत है। बूढ़ा मिनहा करत ही बहिनी, का खाए वाए की ताए? अरे नाही माई, यतने त बा, हमार बूढ़ा सबकी बूढ़ा खान नाय है कि खाए पिए पे रोकी लगावे। हमरे बूढ़ा कहा थी, जवन मन कहा तवन खा, जवन दई दाई मन कहा तई दाई बनाए बनाए खा। अरे बहिनी, खात पियती हुआ तू तो ऐसे झुराई जाती हो, झुराई के कंकाल भई है खंखाड़ा। सही कहत है रे माई, फुरै हम दुबराई गए है। तब का बहिनी, ढेर दुबराई गए है तू। ऐसे इतनी शीशा में अपन मुँह नाय देखतू का? ए नाही माई, दिना भर में पाँच छह दाई मेकअप करे जाई थी तो शीशवा देखबे करी थी, लेकिन हम ध्यान नाय दिहन। अही तय बताए माई, तो हमरे किंची तिंची ध्यान हुआ तबा। हमहू के जैसे लागत बा हम बहुत दुबराई गए है। नाही बहिनी, तुहई लागे का, फुरै दुबराई गए है। तिंची अपने खान पियन का ध्यान रखा। काम धंधा तिंची कम करा करा। अब तो तोहार देवरनिया आवे लाग, तोहार नंदिया बा, बुढ़िया बा, कह दिया करा, मनहु सब कुछ कइ लियावा करे। दिन भर हब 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 टहली करत हू, तब के खातू पीती हइये नाय ढंग से, त दुबराबू हइये। हाँ रे माई, सही कहत है। घामे घामे धान निरावत निरावत हमार बरवा भुअर भुअर होई गवा। तोरे खिया रहती रहन तो केतना बढ़िया सिल्की सिल्की रेशमी ऐसा बाल रहा हमार झलकउआ। अच्छा ठीक बा माई, अब फोनवा धरू, अब तै हमार चिंता ना करू, अब हम अपने सेहत के बढ़िया से ख्याल रखब। अब की जब फोन करबी तै, तब तनका वीडियो कॉल कइके देखाउब कि केतना हम मोटानी है। ठीक बा बहिनी, धरा फोनवा, लेकिन तिंची ढंग से खाए पिए जायु और टहली वहली कम किहियो। हाँ, तिंची आरामो किहे जायु, दिन भर वही टहलिन में भिरानी रहत हियो। ठीक बा माई, त परेशान ना हो, अब हमार कमाल तै देखे। अच्छा त माई प्रणाम। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। ए हमारी मैया, तबे तो हम कही बहिनी कि एन्हन बिचवा काहे हमरे बड़ी कमजोरी महसूस हुअत बिया। आज वीडियो कॉल ना किहे होइत, हमार माई ना हमका बताए हुअत, तो हम जानबो ना करित बहिनी कि हमरे दुबराए गए हई। ई तो बहिनी बड़ी चिंता के विषय होइगा। अब हमका अपने सेहत का ख्याल रखे के पड़े। नाहीं तो बहिनी हम नैहरे अपने जाब तो हमरे नैहरे वाले हमका चीन्हिन न पइहैं। हाँ, नहीं तो। हाँ? अब करी बहिनी, घर में अकेले पतोह रहन। अब यह एक महीना से हमार देवरानी आवे लाग। बूढ़ा हई तो बहिनी बूढ़ा के जनती नहीं है, बुढ़िया वह कुछ करती ना पतोहू के आगे। जहाँ पतोहू के देख लीन बहिनी सासु लोग, तहाँ उनके जान लिया पीरा उधरी आई जात है। ना बीमार रही है बहिनी, तबो बीमारी होई जाई है। तो बहिनी घर से लइके बहिरे हमहिन कुल कारभार संभारे रहन। तो जब इतनी खटनी परे बहिनी देहिया पे, तो देहिया बिगड़े ना का बने? बतावा बहिनी, ऊपर से इतनी खटनी और खाए के ताए बस उहे खेती का अन्न और उहे खेते में हकै सब्जी। जवन खेते में सब्जी होए बहिनी, उहे बने हमरे घरे, बाकी बाजार से ना खरीद के लाए सकती हमार बूढ़ा। कत्तई न मंगाए हमार बुढ़िया। इतनी कंजूस सासु बा बहिनी कि कौनो जिंदगी नाय कहती कि लावा 2 किलो टमाटरवा लाए दी। खेते में फरे तो उहे बने, बाजारी से ना आए सकत तो ना आए सकत, चाहे रहे सब्जी चाहे ना रहे। हाँ, ना रहे बहिन कहिए आलू प्याज बनावा, सोयाबीन बनावा। आलू टमाटर ना रहे बहिनी तो कहिए कढ़ी घुआरी लिया, लेकिन बाजारी सब्जी ना आए। तो बतावा बहिनी, कढ़ी भात खाए के केहू का देह बनात है? और दाल, दाल कहिए वही चराई के दाल बनाई लिया है, अरहरी के दाल महंगी बा। कहो बहिनी, बतावा, चराई के दाल खाए मनई तो कहाँ सेहत बने बा? कहे सेहत का बने बहिनी? हमार गैस के मारे हमार हालत खराब होइ जात है, इतनी गैस बन जात है, पेट फूल के डबा डब होइ जात है, जौने दिन केराई के दाली खाई ली थी। तो बहिनी पेट फूली जाए कि तो पेट झरई लागे, दुइये काम हुअत है। बतावा बहिनी, सेहत कैसे बने? अब तो बहिनी हमें कौनो न कौनो दिमाग लगावे के पड़े, हाँ, तबे हमार सेहत बने। चला थई बहिनी, दिमाग लगाउब। अब कहूँ हमार बुढ़िया मिले ना, तो तोहरे सब जनी चुंगली ना कई दिहु, हाँ। तोहरे सबसे कुल बताए है ना, चुंगली मार दिया, हमार सम्मा मलवाई गड़बड़ होइ जाए, भंडा फोर होइ जाए। हे भैया बहिनी, बतावत ना जाया, केहू के भला कई दिया जा, है नहीं तो। हे भैया बहिनी, बुढ़िया हमार लाए काजू बादाम ना, सेव संतरा, तोहरे सबका दिया एक एक ठू, हाँ, लेकिन बतावत ना जाए, वो बताए दिया था ही। कमेंट वाले वीडियो में खबर लियब सब जने का, हाँ। क्या आराम है। देखी बूढ़ा उढ़ा आवत त ना है। केहू ना देखाती है। आज सुते द चदरिया तान के, तान के, टूट जाई राजा जी, टूट जाई बूढ़ा हो पलंग सगवान के। ओ आज सुते दा चदरिया तान के, तान के, टूट जाई बूढ़ा हो, टूट जाई बूढ़ा हो पलंग सगवान के। और का, अब हमार दिन रात दुपहर संझा सबेर कुल यही पलगै पे बीते। अब हम आज के बाद पलगा छुअड़ब ना। हाँ, बहुत टहल किहन। अब आज से हमार आराम करे के दिन आइगा। आज से बहिनी हम एक्कौ टहल ना करब, बस खाली अपने सेहत का ख्याल करब। बहुत टहल कराई लिही बूढ़ा हमसे। हैं, अब इनके बताई थी। इतनी देर होइगा हमका ओलरे, केउ देखै ना आवा। देखत है बहिनी, इतनी देर से ओलरी है, एक्कौ दाईं हमार बुढ़िया ना आई देखै कि मोटकी कहाँ बा कहाँ ना। हुए, आवे देखै चाहे ना आवे देखै, आज हम उठे वाली ना है। आज चाहे एक्कौ टहल हुए और चाहे बरी जाए, आज मोटका ना उठिहैं खटिया पर से तो ना उठिहैं, चाहे पलगा टूटि जाए, चाहे दुनिया यहर क वहर होई जाए। अब हमका आपन सेहत बनावे के बा तो बनावे के बा। बड़की दुलहिनिया, ए मोटकी दुलहिनिया, मोरी माई रे, बुढ़िया आवत बिया। हाँ, अब शुरू कइ दिया आपन कलाबाजी। अरे मोरी मैया रे, अरे मोरे बापाई हो। अरे, ई मोटकी का का होइगा? दिनै में चदरा तान के सोवती बिया। अरे का भा रे बड़की दुलहिनिया, केसवल्ली है पलगवा पाए, यही जुनिया के? घसिया वसिया ना काट के लउबी आज? जा लइके आव, चारा वारा काट, नाहीं कब भैंसिया बंधबी। अब भैंसिया खाए न रहे, दूधवा कैसे दे? हाँ बूढ़ा, खवाई थी तोहरे कुल घरन का दूध, माठा, घिउ। हे, घास काट काट लाई थी हम, अब खाए खाए मोटाती हैं तोहरे सब जनी। अब हम वल्ले वल्ले सेहत बनाउब। अब कराउब तोहरे सब जनी से टहल। अरे बोलत काहे नाय है दुलहिनिया? ए बड़की पतोहिया। का बा अम्मा? अरे तुम तो ऐसा बोलत है जैसे तोहरे जियरा नाय ना। झगड़ा करे लागत हू, जवन जुआ चिल्लाए चिल्लाए बोलत हू। अरे तो अम्मा, जब हमार जियरा नाय नीक बाय, तब कैसे बोली? का भा तही का? अरे अम्मा, का जानी काहे पूरी देहिया बहुत जोर पिराती बाय। हथवा गोड़वा एकदम कटि कटि जात बा अम्मा। अरे दादा हो, अरे ये मोरी काकी। अरे, अबहीं सबेरवा त मोटकी भली चंगी रही। सुंदर चाह पीस, खाब खाइस दुई थरिया, गई रही खेत निरावे। आई अचानक एका का होई गवा दादा? का रे मोटकी पतोहिया, ई अचानक तही का का होई गए, तनी जोर तोर तबियत खराब होई गए? अरे अम्मा, बीमारी कहूँ पूछी पूछी आवत है। ये अम्मा, हमें बहुत तकलीफ बाय। अरे राम हो, अरे मोरी मैया। अरे मोरी माई रे, इहा एक ठो पतोह रही हमरे घर के करता धरता, खेते बारी से घास पात काटी लावत रही, खेतवा त निराई डावती रही, और घरहू कुल कई लियती रही। अब त बड़ी गति भई, अभी तो खटिया परी गए, अब टहल क्या करे? हो अम्मा, हियाँ हमार जीव निखरत बाय, आ तुहका टहली टहली परी बाय। अरे अम्मा, हमरे बड़ी जोर चक्कर आवत बाय। चक्कर आवत बाय? ओए अम्मा, खेतवा गई रहन, एक दाईं गिरी परन झौरी आई के, हमार गठिया वठिया फूटी गई बा गोड़वा कई। बहुत जोर भभात बाय अम्मा। आय। ए मोरी मैया रे, अच्छा पतोहिया, मींजी दी गोड़वा तुअर। लाओ मींजी दी तिनची जौने मिटी जाए। ठीक बा अम्मा, जब मींजन से मिटी जाए तो फिर मींजी दिया। हाँ? ला पतोहिया, गोड़वा ऐसी कर मींजी दी। ए का अम्मा, हमका पाप के भागी बनउबू का? मींजइन के बा त मुड़वा मींजा, गोड़वा और केहू से कह दिया दबाई दिए। हाँ अम्मा, तोहरन मींजे से थोड़ा ठिकाई जाए। तंची हमरे देवरनिया को बुलाई लिया, बिट्टियों को बुलाई लिया। अच्छा ठीक बा पतोहिया, बुलावत हई। ए छोटकी, छोटकी रे, अरे जल्दी आव कटोरिया में तेल लइके। अब मोटकी के तबियत खराब होई गवा। बिट्टी, अरे कहाँ है? अरे जल्दी आव, आव जल्दी। रे हमार बड़की जीजी, का होइगा तुहका? अरे छोटकी, अरे छोटका, कुछ ना पूछा, बहुत हालत खराब बा हमार। अरे बहिनी, हमरे बहुत जोर कमजोरी। होइ गए बा, बहुत एकदम अँखिया क अगवा जुल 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 करता बा बहिनी, लका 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 लक करता बा। या देखा अम्मा, या देखा जैसे झुल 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 करता बा, लका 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 लका। अरे मोरी मैया रे, अरे अम्मा। परेशान ना हुआ दुलहिन, परेशान ना हुआ, अब आराम होइ जाए। मीजे से कुछ आराम होत बा कि नाहीं? अरे अम्मा, अबहीं शुरू है करत हऊ, का आराम होइ जाए? तिनची मीजा रगड़ रगड़ तब की जान जनाबो करे। सुहरावत है धीरे धीरे, का असर करे। अरे भौजी, तबहिना दुई थरिया बैठ के खाई हू बढ़िया मजे से। आ एतनी देर में तोहरे बेमारी धइ लिहिस। मारी कहराई लागियो। लिया ले, केउ न बोले, लेकिन ये भतार काटा जरूर बोलिहैं। हाँ, जल्दी इनका बियाह कइ दी, चली जाती ससुरे, मिल जाए छुट्टी। का भौजी, बोले के हिम्मती नाय कहती ब्याय? कुछ बोलतू काहे ना? बहिनी, का बोली, बोले के हिम्मतिया नाय कहती ब्याय। जवन खाए रहन चार थरिया, गए रहन खेतवा, हमार बहुत जोर पेटा झरा बहिनी। कुछ ना तो पचासन दाईं झरा होए। एक बूंद पानी तक नाय बचा बा हमरे पेटवा में। खल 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 करत बा बहिनी। हरे राम हो। अबहीं तो बोलत है तिनची, अब थोड़ी देर में बोली न पाउब। हे अम्मा, अरे अम्मा, हमका कुछ खवाए दे तू अम्मा, बहुत जोर हमरे भूख ही लागी बा। जा रे दखिनाही, जा कुछ बनाई ला जल्दी से। ए दखिनाही, जात है बनावे तो तिनची कुछ चटपटई बनाए के लेके आए। हमार तीते तीत खाए के मना कहत बाटे, कि तो पकौड़ी छानी लाए, कि तो ब्रेड पकौड़ा। हाँ? का रे पतोहिया, बेरामी है तो ब्रेड पकौड़ा खाबी? अरे अम्मा, तो काव करी, तीते तीत खाए के मना कहत बाटे। तबियत हमार ठीक नाई ना अम्मा, ढेर के थोड़ा खाए पाउब, थोड़ थार भले चीख ली। अरे बड़की दुलहिनिया, एतना देर से मीजत हई हमरे सब, किंचो आराम होत बा कि नाय? कहाँ आराम होत बा अम्मा, और ज्यादा पिराई लाग। आहा, आहा, अरे राम हो। अरे छोटकी, तिनची जोरे जोरे मीजू। काउ सुहुरावती यहाँ बहिनी, तिनची कसी कसी के मीजतू नाय। हे अम्मा, कहते तुहे लोढ़वा लै आइत, आ धइ के खूनी दीत कुली दइहा खूब करिया रे। हाँ, एतना देर से मीजत हई तीनों जनी, इनके कौनो असरै नाय होत बा। लै आई लोढ़ा, ना पहरुआ लै आई, धइ के मुसरे मुसरे खूनी दी, अब किंची आराम होइ जाए। जा बहिनी, तू तो गजब बाती कहियो। एक तो वैसे हमार देह गम्हिरान चली जाती बा, दूसरे मुंगरा लाए खुनबू। मिटत बा कि ना मिटत बा मोटकी दुलहिनिया? आह, अरे राम हो, अरे अम्मा, कहाँ मिटत बा? अम्मा हो, या कटोरिया तेल मंगाई लिया तू, वही धइ के रगड़ी दिया तू खूब बढ़िया से कि जान मिटी जात है। छूछे मीजत यहाँ, कौनो असरै नाय करत बाय। का रे छोटकी, तेलवा नाय लइके आए, दौड़ कटोरा तेल भरी लाओ, और लाए लाए कुल सारी दे हथवा गोड़वा मुड़वा मा खूब नीक के। हे अम्मा, जिज्जी ज्यादा सीरियस होइ गए हैं, तेले वाले से मीजे ठिकाए ना। हाँ, एक काम करा, बुलावा बड़काऊ का, और लइ जाए जिज्जी के देखाए के लइके आवे डॉक्टर खिया। डॉक्टर खिया लइ जइहैं, ताकत का सुई उई लगइहैं, दुइ चार इंजेक्शन देइहैं, तब की जान ठिकाए जाए जिज्जी। आ नाहीं तो जिज्जी ना ठीक होइहैं, तो टहलिया के करे अम्मा, हम घरे करब कि बहिरे करब? अब जिज्जी ठीक रहती रही तो बहिरे टहल सम्हारे रहती रही, हम घर कइ देख लियत रहन। अब तो बड़ी दिक्कत ही होइ जाए। अरे ठीक रहती रही तो करते रही कुल टहलिया, लेकिन अब का करबू, जब परेशान ही होइ गए तो तुहूँ बिट्टी मिलके सब टहली कइ डरायो। तू घर का कइ लिहू, बिट्टी बहिरे बहिरे कइ लेइहैं। आई फूंका पड़े जाए, नैहरे आयन कहन चलब तिनची आराम करब, आ लागत बा यहूँ रियतम रियत टहलिए करे के पड़े। माई रे, भैया के बलाई काहे नाई लेती? आवे लइ जाए भौजी का डॉक्टर खिया देखावे, तिनची सुई दवाई करावे बढ़िया से, जौने जल्दी ठिकाई जाए। ई मीजे उजे कौनो फायदा होए ना। हाँ बिट्टी, सही कहती है, लइ चले डॉक्टर खिया देखावे, हमार तबियत गंभीरात ही जाती बा। आहा, ओहो, अरे मोरी मैया हो, अरे मोरी बूढ़ा। अच्छा गम करा दुलहिन, गम करा, हम बलावत हई भैया का। ए छोटकी, तनी फोन लगाओ भैया के लगा त, कहि दे जल्दी चला आवे, काम धंधा छोड़ के, लइ जाए मोटकी के देखावे डॉक्टर खिया। काउ भा, उठाइस कि नाय उठाइस? नेटवरवा बाझत बा अम्मा, अबहीं। लड़कऊ, का जानी बिजी है कहूँ। ये उछिन्नी गाड़ू 24 घंटा बिजी रहत है। ई मनई फोन लगावत तो हरदम बिजी रहत है। का जानी कौने माई नानी से बतलात है। आज ये पता ही है, काम करत हुए मोबाइल साइलेंट मा लगाई के धई देहे हुए, कहाँ बिजी रहे, काम करिहैं कि फोन बतलाइहैं, तुहूँ जवन बात कहियो। तनी फिर से लगाओ रे छोटकी, कि जानब की उठाई लिए। हेलो, का जानी का हरदम टनटनाए रहत फनो हमरे घर के मनई। हेलो। हाँ, बड़काऊ। का छोटकी, का बात तन्हन मारा आफत कई देहे यहाँ? का होई गवा? मार फोन टनकाए है। का भा? अरे बड़काऊ, बड़ा सीरियस मैटर बा। बड़की जीजी के तबीयत बहुत ज्यादा खराब बा, जल्दी चला आवा। अब मोटका का का होई गवा? कौन बीमारी धई लिहिस? अरे बड़काऊ, जीजी का हाथ गोड़ सुन्न होई जात बा, बोली वोली नाई पावती है, जल्दी आवा, लइके जा डॉक्टर खिया देखावा। हाथ गोड़ सुन्न होई जात बा। अरे दादा रे, का होई गा मोटकी का? कहि दे ज्यादा पूछे पछुआरई ना, जल्दी चला आवे। हे बड़काऊ, ज्यादा पूछा पछुआरा ना, जल्दी चला आवा, लइके जा जीजी के देखावा डॉक्टर खिया। का बताई, खेती बाड़ी से छुट्टी पाई थी तो एक दुइ दिन चला आई थी काम करे, वहाँ में सब जनी आफत मचाए रहा थी। अच्छा ठीक बा, धर फोनवा, आवत हई। का भा रे छोटकी, आवत बा भैया कि ना आवत बा? आवत है अम्मा, आवत है बड़काऊ, आवत है बा, लइके जइहैं जीजी के डॉक्टर खिया। का रे बड़की पतोहिया, किंचो आराम भवा कि नाय? अरे रमवा हो, अरे अम्मा, कहाँ आराम होत बा? बोलउतू उनका, कह देतू ले चलते डॉक्टर का देखाई लउते। कि जान आराम होई जात। हाँ, हाँ, पतोहिया, गम कर, गम कर, भैया के लगा फोन करवाई देहे है, अब्बे अउते होइहैं। अरे माई, का होई गा मोटकी का? कैसे एकर तबीयत खराब होई गए? अरे भैया, गई रही खेते, खेते से लौट के आई त का जानी का होई गवा। कहत हइन हाथ गोड़ बहुत पिरात बा, मूड़ पिरात बा, पूरी देहिया फाटी जाती ब्याय। इतना देर से मीजत हई हमरे सब, किंचो आरामे नाय हुअत बाय। अबहीं सबेरवा जब हम गयन कमवा पे, ई मोटकी एकदम भली चंगी रही, नाचत कूदती रही, देखें रील बनावती रही। अब जात के देखें चार थरिया लइके बैठी रही खाए, ई तुरंते एकर तबीयत कैसे खराब होई गई? अरे भैया, खड़ा होई के देखा ना, उठावा मोटकी का, लइके जा डॉक्टर का देखावा, तिनची सुई उई लगवाई दिया दुई चार ठौरे। अच्छा ठीक बा अम्मा, लइ जात है फिर देखाई लाउब डॉक्टर खिया। अरे माई, मुड़वा नाय गरम बा, बुखार तो नाय ना करे, का पिरात बा एके? अरे राम हो, अरे हमरे अंदर में बुखार बा, अंदर से तबीयत खराब बा, बहरवा कैसे जनाए? कौनो हीटर होई गरम होई जाए मुड़वा। आय, आय राम हो। अच्छा मोटका, कहरा ना, चला फिर देखाई लाई डॉक्टर का, सुई उई लगाई दिए 8-10 ठो, ठिकाई जाबू अब्बे। उठा दुलहिन उठा, जा, जा डॉक्टर खिया देखाई आवा। अरे अम्मा, उठाई का सकती नाई ना, उठाई दिया हमका सब जनी मिलके। आहा, अरे अम्मा हो। उठावा रे उठावा, पकड़ के उठावा कुल मिला। का जनी का होइगा हमरे मोटकी पतोहिया का। सम्हारा भौजी, सम्हारा अपन देहिया। जा डॉक्टर खिया देखाई के आवा। ओहो हो, लागत बा हमार मलकिनिया फुरे गंभीराई गई बा। चला मलकिन, चला देखाई लाई डॉक्टर खिया, अब्बे जवन कुछ मर्जी होए, इलाज कई दइहें, ठिकाई जाबू। अरे राम हो, अरे मैया हो, अरे चलक हिम्मतिया नाई कहती बा। अरे सड़किया पर ले तिनची हिम्मत कइके चला, अब वहीं रिक्शा कइ लिया मलकिन, चला थोड़ी की दूरी पकड़े है हम, चला डेरा ना। तनी बढ़िया इलाज कराया बड़काऊ, बहुत ज्यादा सीरियस मैटर बाय। हाँ भैया, 10-12 सुई लगवाई देहे, जौने मोटकी जल्दी ठिकाई जाए, ना टहलिया कैसे होए। हाँ बुढ़ंचा, तोहे तो टहलिया के कुल चिंता बा। हाँ, हियाँ हमें अपन देह बनावे के बा, चलब टहल करे। चला मलकिन, चला, चला, अब रिक्शा कइ लिया वहीं सड़की पे, चला थोड़ी दूर। आ का होए अम्मा, जीजी तबहीं भली चंगी रही, तुरंतै का जानी का होई गवा। अरे छोटकी पतोहिया, आज काल ही बीमारी का पूछे का बाय, कब कवन बीमारी केका होई जाए कुछ पता नाई रहती। अच्छा चला, दुनो जनी मिलके कुल टहली कई डरावा। का बाय। जा रे बिट्टी, जा धनवा निराय आओ, और घासी वासी लै आओ, लाइ के काटि ले नेसुहवा पे। आ तिनची भैंसियन का चारा पानी कराइ दे। अब गोबरो ओबरो बहाइ दिहु बहिनी, अब मोटकी त बाई नाई, मोटकी हुआ त बहाइ दियत। अब जा गोबर ओबर बहाइ दिहु, सरिया वरिया साफ कइ दिहु। अब भवानी परै जाए, नैहरे आन की चलब तिनची सुख करब, भौजाई बने बने दइहें बैठ के खाब। अब चली खेते में धान निराई, घास काटे के लाई, गोबर बहाई। हमार तो गति बा, नैहरे करी ससुरे करी। अरे सोचा विचारा ना बच्चा, चला हाली हाली टहलुआ हाली कई डरावा। मोटकी का आसा नाई ना, अब तू ही सबका कुल करे के बाय। हाँ जात हई माई, तुहू एकदम आफती जुअते हई, है नाही तो। भवानी परै जाए, का जनी का होइगा हमरे पतोहिया का।